लल्लू काका, अरे ए लल्लू काका, अरे हियाँ आओ भाई, देखो नेताजी आए बाटेन, थोड़ा मिल भेंटा लियो इनसे। हे देखा पंडित, जितना जल्दी हो सके उतना जल्दी ई प्रधान के लिया के हमरे आँख के सामने से हट जा, ना तो हमरे मुँह से कुछ अंड संड निकल जाए तो का मतलब निकले। पहिले देखो भाई, इनकर पहिले शरीर देखो। 5 साल पहिले जब चुनाव में वोट मांगे आए रहन, कैसे टिटहिरी के टांग के नइया रहन, लेकिन इस समय देखो, पब्लिक के पूरा धन खाए खाए मोटा के एकदम गदहा होइ गया हन और कुछ ना। ई प्रधान से हम आवास मांगत रहन, दू दू तीन तीन दइया इनकरे घरे जा चुके। बताओ, अबे तक हम छपरे में रहित है, इनके आपन किडनी बेच के आवास देके रहन। अरे, उ तो सरकार देत ना, लेकिन ई प्रधान ऐसन बाटेन, एको दइया हमार बात सुने ना। वैसे तो लल्लू के चिन्हबे न करिहैं। अब वोट मांगे के बारी आए बाटे, तो आए बाटेन लल्लू के घरे। 5 साल तक लल्लू के ख्याल ना आए। जितना जल्दी हो सके पंडित जी, उतना जल्दी इनके लिया के आँख के सामने से हमरे हट जा, ना तो जान लियो इनकर हम टोपी उतार के तबे भेजब वापिस। आए बाटेन लल्लू के घरे वोट मांगे, वैसे तो फॉर्च्यूनर से इनकर गोड़ नीचे उतरबे न करे, चला हन वोट मांगे। जब अगली बार इन वोट मांगे आए रहन 5 साल पहिले, इनकरे शरीर में पूरी हड्डी दिखात रही, मांस कतौ दिखाते ना रहन, लेकिन इस समय देखत बाटा, खा के एकदम गदहा होइ गया हन, पूरा पूरा हड्डी इनका तोपाई गो, कुल मांसे दिखात बा इनकरे शरीर में। जितना जल्दी हो सके उतना जल्दी प्रधान के हमरे आँख के सामने से हटावा। तू लोग गाँव के आदमी बाटा, यही मारे हम थोड़ा तुहां लोग के अदब और लिहाज करित है। तुरंत इनके हटा दे, ना जान लो कि बहुत ठीक ना खाए। अरे ए लल्लू काका, अरे ई प्रधान के साथ साथ एमएलए हैं, यह जान लियो, थोड़ा इनकर अदब लिहाज करो। बहुत उल्टी सीधी बात बोलत बाटा इनके, ये जान लियो, अदब लिहाज न करबो तो पीटा जाबो। अरे तो जब इतना पावरफुल आदमी बाटेन तो हमरे मोहरा का घंटा बजावे आए बाटेन? अरे चाहे एमएलए हो, चाहे एमपी हो, चाहे प्रधानमंत्री हो, 5 साल बाद उनके आना ही आना बाटे, चाहे छोटा घर रहे चाहे जौन घर रहे, मुहारी मुहारी के लगे दौड़े के पड़बे करी। अरे ए हमार का कइ लेहैं राजू, अरे ए त हमार कुछ न कइ पइहैं। अरे कुछ कइ के दिखावें तब देखा सुबेरहा अखबार में छपी। और एक बात इहो जान लियो, जौने चीज के इतना रुआब दिखावत बाटेन ना, उ हमरा ही पूरा जनता के देन है, जौन इतना घमंड दिखावत बाटेन। पहिले के जनता कम दिमाग के रहन, यह जान लियो। ई सब लालची नेता के पीछे दौड़त रहन 2, 4, 10 रुपये के बिना, लेकिन जान लियो अब के जौन जनता बाटेन ना, ई जान लियो एकदम जागरूक होइ गया हन, मोबाइल में देख देख। अब ऐसन लालची नेता के पीछे दौड़तन थोड़ी ना है। और एक बात इहो जान लियो, जब तक इनके जनता वोट न देहैं, तब तक इनका पुछंता न रहे। जौन इतना अकड़ दिखावत बाटेन ना, पूरी की पूरी इनकर गर्मी उतर जाए, यह जान लियो। अरे लल्लू काका, हम तोहें नाय पहचानेन, हमें ये गलती के एहसास बाटे कि हम बहुत बड़ी गलती कर दे, लेकिन अब हम ई कहत बाटी लल्लू काका, तू हमार प्रचारक बन जा, तू हमार प्रचार कर, जौन कहबा हम तौन देबे का, जान लियो। अब की बार हमका वोटवा दे दियो। ई जौन तोहरे पिछवा जौन छपरा दिखात बाटे ना, जान लियो अगर हम जीत गए, ई पिछवा महल दिखे, यह जान लियो, तोहार हम दू तीन तल्ला खड़ा कर दे पीछे। हाँ, खाली ई बार हमका वोट दे दियो बस। अरे जाता राजू, तू महल के बात करत बाटा कि तोहार छपरा हटा के महल बनवा देबे। अरे राजू, जब तू हमारे के पेंशन ना बनवाए पाया, हम रिटायर भए, हमार पेंशन के मामला अटका रहन, तोहरे पास हम कागज लेके आए रहे। जब तू हमारे के पेंशन ना बनवाए पाया, का महल घंटा तू बनवाबा? दू तीन तल्ला घर बनवा देबा? चुप मार से निकल जा, हम तोहे जानत बाटे तू कितने पानी में बाटा। तोहरे बस की सब काम बाटे ना, जितना जल्दी हो सके उतना जल्दी तू निकल जाइए से। जब इनकरे पास हम कहा गए रहे कि प्रधान जी अब तो तू त जीत गवा बाटा, हमार अवसवा पास करवाए के घरा बनवा देता, तो का कहत बाटेन? अरे राजू, अवसवा का करबा, तोहरे पास इतना खेत बाटे, एक आध बीघा खेतवा बेच के घरा बनवा लेता ना। अब जा वैसे तोहू जा, अपन जौन महलवा बनवाए बाटा वही बेच के ओटिया ले लेता ना जनता से। का आए बाटा हमरे घरा ओटिया मांगे? अब जितना जल्दी हो सके प्रधान जी, उतना जल्दी हमरे घरे से निकल जा ना, बतावत बाटी बहुत मारान मारत तोहके। अरे जाए दियो काका, काहे इतना नेताजी के बेइज्जती करत हो? हाँ, अरे तू तो एकदम लड़े पुतारू हो गवा बाटा राजू। अरे गांव के प्रधान जी हैं, अरे कभी न कभी काम तो अउबे करिहैं। अब बतावा, हम लोग गांव के हई, प्रधान जी के लिया के आए बाटी। अब गांव देश के मनई के तू यार अदब लिहाज ना करत बाटा यार काका, का बताए तोके हम। अरे थोड़ा हमरो लोग के अदब लिहाज कर लियो, तू तो मारा राजू एकदम सोड़िया धोए के रख देत बाटा बेइज्जती कइ के। काका, बात थोड़ा दिमाग से समझो। ये जान लो कि नेता मनई है राजू, अरे कभौ न कभौ काम तो अउबे करिहैं। देखा पंडित जी, ए जौन प्रधान बाटेन ना, ई हमार लोग के कोनो काम न करिहैं। अरे जनता लोग के ई सब मूर्ख समझत हैं। ई काम करिहैं ओकर, जौन 420 के काम करत हैं, ओकर काम करिहैं, और जौन हमेशा थाना में उठा बैठा जोने के रहत है, ओकर काम करिहैं। अरे ई प्रधान हमार रड़ुआ निर्बसिया के का काम करिहैं? देखो पंडित जी, बात हमार भले बुरा लगा होई, लेकिन जान लियो हम साफ कहब और सुखी रहब, ये हम जानित है। देखो पंडित जी, ई प्रधान जी चाहे हमरे मुहारी के लगे अपन चूतर रगड़ लें, लेकिन हम इनके वोट न देब तो न देब। अरे हम कहत बाटी हमार कौन थान निथान हमें काम पड़े और कौन हमार कोर्ट कचहरी से वास्ता बाटे, जौन इनकर हमार काम पड़े। जितना जल्दी हो सके उतना जल्दी इनके यहाँ से लिया के हट जा, बता देत बाटी। देखो पंडित जी, हमरे तीन ठे लड़कन रहन, उन्हों सारे हमके छोड़ के भाग गए परदेस और हमार अकेलवा यहीं छपरा में जिंदगी कटत बाटे। अब हम महल बनवा के का करब? तुहिन बतावा, उ महल हम बनवाने में हमरे का काम आए? ई सब नेता सारे जौन झूठा झूठा वादा करत हैं ना, इनके लोग के देखे से तो हमार खून खौल जात है, जान लियो। ई सब नेता के बताई का करे चाही। हमरे सब के नइया जौन उम्रदार आदमी रहत हैं, ई सब ऐसे झूठा नेता अगर आवे ना, जूता फेंक के उ मुँहे पे मारे ना, गाल लाल करके इनकर लोग के रख दे और कुछ नहीं। देखा पंडित जी, हम त नेता वही के बढ़िया समझित है, जौन जीते के बाद मुहारी के लगे आवत हैं, पूछत हैं का दिक्कत है, का बनवावे के बा, कैसे का, जौन हाल चाल लेत हैं, वही नेता ठीक होत हैं। ई जान लो कि वोट के पहले तो सभई नेता मुहारी मुहारी सारे दौड़त हैं। अब चुप मार से तू लोग चला जाओ हमरे घर के सामने से। हमार जेका दिल कहे हम वही के देब, हमार जेका मर्जी कहे हम वही के वोट देब, केहू के कहे से हम वोट न देब। चला भैया प्रधान जी, ई लल्लू काका के तो दिमाग एकदम गरम आहे। ई समय इनसे बात करे ठीक बाटे नाई। ई समय बात करे के मतलब आपन बेइज्जती समझो। चला इनसे दो चार दिन बाद फिर आके मिला जाई, जब इनका दिमाग तनी के हल्का ठंडा हो जाए तब।